बलम डोले जैसे सींक सलैया, बलम डोले जैसे सींक सलैया, बलम डोले जैसे सींक सलैया। पहली बार जब ब्याह के अइली, ब्याह के अइली, हाँ, ब्याह के अइली। पहली बार जब ब्याह के अइली, हाँ, पहली बार जब ब्याह के अइली, बलम लावे हमका दूध मलैया, बलम लावे हमका दूध मलैया, बलम लावे हमका दूध मलैया, बलम लावे हमका दूध मलैया। अरे का बच्ची, आज वैसी देखाई परी हमरे टोला मा? टोला मा का मोटका जिज्जी, हमरे दुआरे जौन वैसे सरकारी नल गड़ा रहा बम्बा, तौन वही का भवानी परी जाए, वही का छोटकी का। कहिस हमरे दुआरे जौन है बम्बा लाग हनिए, तो वह जबरदस्ती वही के चेन और डंडा निखार के रख लिहिस। अब रख लिहिस तो बच्ची हम कहन का करे, हम कौन हमरे दुआरे लाग है, वही के दुआरे लाग भाई, ओह जाने। पर रख लिहिस तो हम ई बम्बा में यहाँ चली आए ना। अरे तो बहिनी, ई बम्बा में का, मान लियो रख ली तो वह तो सरकारी बम्बा है, उमा वही का का मतलब भाई? सरकारी बम्बा तो सबकी खातिन हुआत है ना, यक्का का वही मा थोड़े वही मा कौनो जोर रहत है कि यक्का मीरा मालिक रहत, इमा तो पूरे टोला का पानी रहत है। अब पूरे टोला का बिना परमिशन के कैसे उखाड़ के धर लिहिन वही का हत्था पत्था? अरे बहिनी, जनतुआ है को लड़े, लड़े तो चारी गारी खाए। आ जहिका लड़े कही टोला में है, वैसी हैं, सब लड़बे करी हैं। राजा रानी हैं, देवी के हैं, सुदेवी के हैं, प्रीति हैं, जहिका लड़े कही लड़बे करी हैं भाई, सबका हर्जा, हमरिन थोड़े हर्जा बम्बा बिना। हाँ, वो तो है ये बच्ची, तुम्हारी बात सही बहिनी, चलो भर लियो, भर ले जावा करो। मुदा जौन है कि यह है कि सरकारी बम्बा है, सबका परमिशन से काम हुआत है, यक्का जने का थोड़े हुआ रहत है, उ खातिर नहीं आ कही तरहन, बाकी तो चलो भर लियो, हमका का करे के बहिनी। हाँ, वह तो बहिनी हम कहन ला, हमका का करे के, अगर हम बोलबे तो सब जने बहिनी फायदा उठाइए, फायदा। आ कऊ बोला चाहत नहीं, वही सोचत वही बोले बुराई लिए, वही सोचत वही बोले बुराई लिए, कऊ बुराई नहीं लियावा चाहत बहिनी। हमहिन काहे कहाँ तक का जोर जुलुम दई, वो कहत कि हमरे दुआरे बम्बा लाग तो हम चाहे जौन करी। ई भी तो ना बोले का चाहिए, अगर उनका मान लियो उखरइन कहा था, सबके सलाह ले लिए बैठ के अपन, नहीं तो कंप्लेन कर दिए सब पूरे मोहल्ला टोला वाले मिल के कंप्लेन कर दिए। देखा उनके हिम्मत की बम्बा जौन है कि उखाड़ के हथवा धर लिए। अरे अम्मा, जल्दी चलो, जल्दी चलो, हुआँ छोटकई काकी से, मझिलई काकी से सबसे लड़ाई होई गई बहुत जोर से। जल्दी चलो अम्मा। का कहे रे, लड़ाई होई गई? चल, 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 देखी चला, चल, देखी चला, बड़काई जीजी देखा कहते रहे ना, देखा बोली पारा कऊ लड़ाई होई नहीं गए। चल तू बड़काई जीजी तई समझाए दे, तू ज्यादा मामला गंभीर होते तो काहे समय टोला वाले तो समझा नहीं चाहती कुछ। बड़काई जीजी चलो, चला बड़काई जीजी समझाए दिया, चला सबका। चल अच्छा बच्ची, चला देखिए, चला हमहू। कसा का उखाड़ लिहा बम्बा, कसा का? सरकारी बम्बा है, सरकारी बम्बा में यहाँ तुम्हारा कौनो हक नहीं ना। चला प्रधानिया लगे कंप्लेन करबा पहिले, आ नहीं तो बम्बा उखड़ के चला जाई तुम्हारे दुआरे से। जौन नहीं तो हाथा लगाई दिया चुप्पे, जौन चोराए के अपने घर में धरी लिहा। नहीं तो काहे ना उखारी, हमरे दुआरे काहे लगाइन प्रधान लड़धान? आवा प्रधान लड़धान कहीं उन्हन के कम अच्छा दाढ़ी न रखबाए, है नहीं तो हमरे दुआरे सबके आए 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 वैसी टट्टी जइहैं, आ वैसे इहाँ कुल्ला करिहैं, दतुन करिहैं, बैठे दतुन अतुन थूक के जौन है, आ दतुन अतुन बहाए के जौन है, चले जइहैं। जैसे हम सबके नौकर आइन, तो सबके दतुनी उठाई, सबके नाक थूक जौन है कि साफ करी। ले जाए बम्बा प्रधान लड़धान उखाड़ के, हमका ना चाहिए, हमारे दरवाजे ना चाहिए। जेका पानी पूना का शौक हुआ, लगा लिए अपने अपने दरवाजे बम्बा जौन है। नहीं तो फिर जौन है, हम जौन है कि अपन पर्सनल बम्बा लगाई लेबे। हमका कहू का जरूरत नहीं ने, हमका सरकारी बम्बा का जरूरत नहीं ने। हमारे इतना रुपया है कि हम बोर करा लेबे, मोटर लगवा लेबे अपने घर में, मोटर। मरे के मार, पटक पटक के मार, पटक पटक के। मैं तो नानी बनती नानी। पहले से 10 साल से यह बम्बा लाग है, इनके जौन है कि इनके परमिशन लेके सरकार वाले बम्बा ठोकी हैं इनके घर में यहाँ। बम्बा लागत हत्था चेन निकाल के जौन है अपने घर से लाओ, ला जौन है लगाई में, आ पानी भरी हम पंचे, कपड़ा फींची जौन है, आ नहीं तो पटकब उठा उठाई इठे हम चारी पे चारी जन पटक दिया भाई तुमका, हाँ, ठीक हो जाई हो बहिने। अरे बड़का जीजी, इनका समझाइ लिया, समझाइ लिया, नहीं तो बहुत लड़ भिड़ जनी है, हमारे छोटका कहिया कहूँ मार टूर ना डारे। आज के घर के मनसवा है नहीं, सब दिल्ली बम्बई बैठी। अरे रह दिया भाई, रह दिया, काहे लड़े भिड़े जातू है? अरे छोटका, अरे निकाल के हथवा चैन दे दिया बम्बा के, अरे सरकारी बम्बा है, उमा सबका हक है, सबका। पानी भरे दियो, कपड़ा पड़ा फींचे दियो भाई, लड़ाई दंगा वाला मामला तुम खुदे अपने जौन है कि अपने हाथे बनाए हो। अबहिन मरबो करिहे चाहे मेहरिया तुमका, गरियउबो करिहे, घर के मनसवो नहीं तुम्हार। मार टूर के डार देहैं तो हाथ पाँव टूट जइहैं तो दवाई दरमत को कराई? थोड़ा आगे पीछे के सोचा समझा करो छोटका, तो लड़ाई करा करो। अच्छा, तब बड़कई जिज्जी हमका समझावे चली। अपने अपने टोला के देखा करा, हमरे टोला के देखा कौनो जरूरत नहीं ने। ये हमरे टोला खाली टोला के मामिला है, ये हम पंचायत सुलझाई लेबे अपने हाथे। और रह गए बम्बा के बात, तो तुम्हरे बम्बा मइहाँ, तुम्हरे टोला के बम्बा में कौनो भरा जाई पानी वानी, ज्यादा टेंशन लिए के जरूरत नहीं मोटकाऊ। ए चुप रहियो, ये सुना ऐसी, अब पंचे तो बाद में झोटाना पकड़ के मरिहैं, हाथ पाँव टूटिहैं। हम पहिले तुमका मार टूट डरबे, नहीं ज्यादा मोटका मोटका लगावे के जरूरत नहीं ना। आनी है के लड़ाई समझा दइया, बेकारे में हमका बड़कई जनी लइके तुम्हरी चली आई, तुम्हरी जेठानी, नहीं तो हम अउबो ना करित। जान गन कि तुम कौने पानी में हाओ। अच्छा बाबा, तुम्हरी जेठानी सही तो कहती है, देवरानी मिली एकदम काकर पाथर, और जेठान कतनी नीकी, मीठ बोलानी। आज 10 साल का हमरे बियाहे के होइ गई, तुम्हरी जेठान से हमसे कतना पटत, कतना पटत, सहेली सहेली बनी हन। आ तुम आई, तुम हियाँ 4 साल अब बियाहे के 2 साल नहीं भई, तबन पटर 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 मोटका मोटका लगावे चाली हो। अकिल सहूर नहीं ना, महतारी बाप तुम्हें यह सिखाए के भेजिनी? अरे बड़कई जिज्जी, बेकार तुमका लइके चली आन, बोला के तुम्हरी बेइज्जती करत है भतार काटी हमार देवरानी। इसे तो कऊ पार नहीं पावत है, कऊ पूरा टोला मोहल्ला नहीं पार पावत है। अब सब जनी का करा, हम सलाह देत सब जनिन कहिया, जा ये लगे जाओ, प्रधाने के लगे जाओ, और कह दियो एक फैसला करे या बहिने का बहिने, बहिने का बहिने हत्था और चेन निखार के बहिन प्रधान देवइहैं, आ ना देवइहैं तो इनका दुई दुई लाठी मरवइहैं तो इनके समझ में आ जाई। रह दे, छोड़ दिया, प्रधाने के लगे जा, अपने आप फैसला हो जाई। आओ, का कहते, एक तो 100 नंबर पे, 100 नंबर पर कंप्लेन कर दियो, कंप्लेन। अब भाई इनके दिमाग का अकिल ठिकाने पा जाई, जब सरकारी चीज सामान कहिया अपने चुराए तरे धर लिहिन। बता दिया, दिया हो कि ना दिया हो? दिया हो, देखो दिया नहीं तो फिर हम जा रहे हैं पंचा पुलिस कंप्लेन करावे, और प्रधानी के लगे जा रहे हैं। नहीं दिया को सूधे सूधे दे दिया, नहीं अब लेडीज पुलिस आई तो तुमका उठा के ले जाए, भाई थाने में बंद करी जाए। जौन पूरे मोहल्ला वालन कहिया जौन बंद कर ली हो, जौन है बम्बा धर के हत्था धर ली हो, जौन है भरे नहीं दे तू पानी। ना देबे, जैका जौन मन हुआ जौन कर लिया जा, जौन मन हुआ जौन कर लिया, और जैका जौन उखाड़े को जौन कर लियो। कहू बाप का नहीं डराई था, कहू बाप का खाए नहीं ना अपन कमाई खाई था। हमें दुआरे बम्बा लागता, हम जौन मन हुआ जौन करबे, ना देबे। हे भगवान, ये सबका पूरे परिवार वालन का फंसाई। घर के मनसवा हिया नहीं ना, जौन है कि मानत नहीं ना, ये बड़ी बेहूदी, बड़ी बेढंगिन मेहरिया मिली गई है के हमरे सवा केरी। अब छोड़ दे सजन, इनका हाथ छोड़ दे बस। अब कुछ नहीं, प्रधाने लगे जाओ और प्रधाने से कहो जाए, फिर 100 नंबर पर कंप्लेन कर दियो सब जने। पुलिस आई अपने आप उठा के ले जाई। जब उठा के ले जाई लेडीज पुलिस, जनतू कतना मार मारत, अबे तुम जनतू नहीं। जब लगाई ना सोटे सोटे बरसाई जेल मइहाँ, थाने में बंद करके, तो तुम्हरे समझ में आ जाई, जौन बहुत सरकारी चीज का अपन चीज मान के मनमानी कर बैठी हो। लगावा, लगावा निर्मलिया, फोन लगा, फोन, फोन लगा 100 नंबर पर। एगो 00 दबाई दे, हम बात करबे, लगा फोन, ई लग गया, लगा प्रधान के लगे तो बाद में जाबे, पहले कंप्लेन करा जाए, खुदे पुलिस आ जाए उठा के ले जाए। अरे बच्ची मान जाओ छोटका, नहीं तो बहिन कहूँ पुलिस उलिस आ जाए, लेडीज पुलिस उलिस तो फिर उठा के ले जाए तो बहिन आफत में आफत ही आ जाए। और तुम्हरे मनसवा नहीं, हमरे मनसवा नहीं, सब दिल्ली बम्बई हैं। और जेल थाना का हवा खाई है तो कोई यानी पार्टी को का करी। मान जाओ, चार ठे लड़िका तुम्हरे लगे, चार ठे लड़िका हमरे लगे। मान जा बच्ची, अबे से प्यार है, मान जा, नहीं चार ठे लड़िका तुम्हरे लगे, चार ठे इनके लगे, आ तुम दोनों जन के मनसवो नहीं ना भाई, फिर आफत ही आ जाए अगर पुलिस उठा के 2 दिन जेल में बंद कर ली तो को खवाई को बनाई? नहीं, नहीं, अम्मा, नावे दनावे जरूरत नहीं, रह दे बड़का जीजी, रह दे, कंप्लेन करवा, निर्मली अब कंप्लेन करो। नहीं, रह दे, कंप्लेन करे कौनो जरूरत ही नहीं, रह दे। हम चला हत्था दई था, लगाई दिए चले सब जनी, और जौन है पानी भरो, कपड़ा खींचो, और जौन मन हुए जौन करो, कंप्लेन अप्लेन ना करो। आ गया कल ठिकाने पर, यहाँ ठिकाने पर कल जल्दी आएंगे, छोड़ दियो हाथ सब जनी, छोड़ दियो उनका हत्था लावे दियो, लगाई दियो बम्बा यहाँ जाएंगे। भतार काटे लग तुमका पंचन का तो हम बाद में बताऊबा, अच्छे से निपटबे कौनो रोज। अब पुलिस थाना ना करन कहवाता तो तुमका बहिन बताई आज। हाँ?